फुलगनवा के। कल्हियाँ हमसे कहे रही कि चलो वही पोखरा पे मिलब। भैया बाबू लोग, हम जात रहन पढ़े, लेकिन फुलगनवा से मिले खातिर हम यहीं रुक गए। का करी, घरे ओकरे जाई थे तो ओकर महतारी बैठी रहत ही बाहरे। स्कूले जाओ तो स्कूले में ना भेटाई मिलत है, वो दूसरे क्लास में पढ़त ही, हम दूसरे क्लास में पढ़ी थे। तो आज सोचन कि पढ़े ना जाई और यहीं भेटाई लिए वैसे, तो वो आवत ना ही, पता नहीं कहाँ रह गई आज। जितना दोस्त हमार रहे, कुल से कहन कि चलो अब हम आई थे, हमार पेट बहुत तेज झरत है, ये लेटरिन करी तब आई। यही बहाने से तो हम रुके ना भैया बाबू लोग। ये जान लियो फुलगना के चक्कर में ही हमार स्कूल बर्बाद भय है, कहूँ मम्मी हमरे जान पाई तो गोड़वा से मुड़वा तक हमें काट डरिहैं। वह देखो चली ही भाई, गाँव से निकरी ही, लागत है कि वह हुआ फुलगना आवत ही बाऊ। कहूँ बड़के बप्पा ना हमरे ऐसी आवे, नहीं तो पकड़ पइहैं तो बहुत मार मरिहैं। सब तो सब है, बड़की अम्मा कहूँ जान पाई तो पटक दिहैं, हम मरी मुराई जाब आज, बचब नहीं। लेकिन का करी, फुलगना से मिले चक्कर में कुल सहइ क परी। अरे फुलगना, आई गई तो हम बहुत खुश हो गए। हम तो निराश हो गए रहन कि अब तू ना आइबू, अब हमें घर ही जाए परी लेके झोरा वोरा। ये बताओ फुलगना, तू कैसे आयु घरा से? कौन मेर के कौने बहाने से निकल पायु है? जानत हो कल्लू, अम्मा हमरे चली गई घासी कहिया, दादा हमरे चौराहा रह चला गए कहूँ। तो अम्मा से अपने कहन कि अम्मा तू जा, अब हम खाना वाना खा लिया तब स्कूलवा जाब। ओकरे बाद जब अम्मा खुरपा हंसिया उठाए ली चली गई घासी कहिया, बस हम कल्ले से चली आए निहार। ई बताओ कल्लू, तू पढ़े जाए के बहाना आयो है या? का करी फुलगना, बिना पढ़े गए छुट्टी ना है। अम्मा हमरे पछिलावे में तैयार कर दिए थी अम्मा कि जाओ पढ़े। तो घर से पढ़े के बहाना निकले ना, आन बैग ये धई दिहन, अगोरे लागन तुहें। चलो ठीक कहो कल्लू, हमरो मना कहत है कि कब मिल लेई, लेकिन का करी, घर से कहूँ जाए लागो तो अम्मा हमरे चिल्ला लागत ही, कहाँ जात ही? कुल बात छोड़ो फुलगना, आओ बैठो बतुआवा जाए कुछ। फुलगना, जौन तू कलिया चिट्ठिया लिख के हमें दिया रहे स्कूलवा में, सर दोस्तवा हमार देबे नहीं किहिस। तब का हुए कल्लू, दूसरे केहू के ना दिखाई दिए। अरे नहीं फुलगना, हमार पक्का दोस्त हुआ है, हमार कोनो बात केहू दूसरे से बतावत नहीं है। पढ़ लिया सर तब्बे दिए अब हमें। और कल्लू, खाना वाना खाए का आयो है? खाना तो नहीं खान फुलगना, हमें भूखिए नहीं लग रहा तोरे मिले चक्कर में। अम्मा से अपने कहा कि टिफिनिया भेज दियो हमार, हम जाई हाली से। सब्जियों नहीं भरा रहा, दो ठो रोटी और दो ठो आलू भूज के चोखा लगा के मम्मी हमरे भेज दिया रही, वो लेके आए हम। हम नहीं जानत रहे कि तू नहीं खाए हो, नहीं तो हम पनीर के सब्जी आज बनाए रहन, लिहे आए हुई। छोड़ो खाना पीना, भूख प्यास नहीं रह गया, तुम्हें देख लिया ना। भूख प्यास तो हमारो नहीं रह गया कल्लू, तुमसे मिलकर। तुमसे मिलकर न जाने क्यों, तुमसे मिलकर न जाने क्यों, और कुछ भी याद आता है, याद आता है। आज का अपना प्यार नहीं है, जन्मों का ये नाता है, ये नाता है। तुमसे मिलकर न जाने क्यों, तुमसे मिलकर न जाने क्यों, और भी कुछ याद आता है, आता है। और भी कुछ याद आता है, आता है। अरे हे कल्लू, हो देखो बड़के पप्पा तोहरे आवत है। अरे फुलगनवा, कौन हुआ? अरे तकते नहीं हो, देखो साइकिल लेके आवत है। अरे फुलगना, चलो भाग चलो यहाँ से, कहूँ चलो हर राही लुकावा जाए। चलो कल्लू, चलो यहाँ से भाग चलो अब। काम करो फुलगना, कोनो नियर के तू निकल जाओ, हम बड़के पप्पा के संगरी बस साइकिल बैठ के भाग जाओ घरे। ठीक है, ठीक है कल्लू, तू जाओ, हम जाइत है। अरे करेठवा सारे, ते पढ़े नाहीं गया, यह का बनावत है पोखरवा पे बैठ के? पप्पा का करी ना, बहुत कस के पेट हमार झरत रहा, तो हम बैठ गए, पनिया वहाँ धोए लिए अब लेटरिन कई के। कहो सरऊ, करेठऊ, तू हम्मे पढ़ावत हो? तू पेट झरे के बहाना बनाए लियो, स्कूले नाहीं गयो है, और फुलगेनवा का करे यहाँ आए रही? क्यों ना है बड़के पप्पा, देखो हम अकेले बैठा रहे नहीं, बहुत कस के पेटवा झरत रहा हमार, तब से दुई तीन दाई हम लेटरिन करेन। सरऊ, अबहीं उठ के फुलगेनवा यहीं से जाते है, हमर यहाँ मिली है, साइकिलिया हम वहीं खड़ियाई दिहन, ओकर बाद तू कहत हम अकेले रहेन, एतना मार मारब तुहें कि कनवा नवा तोहार हुई जाई बहिर। तू ओकरे चक्कर में हियाँ केतना दिन स्कूले पढ़े नाहीं जात होबो, आज तो पकड़ा गयो है। रोज जाई थे बड़के पप्पा, आज खाली नाहीं गए हैं। फुलगेनवा कहे रही कि मिलब तुमसे, यही नाते हम नाहीं आज गए स्कूल, हम कल मिल नाहीं पाए। एक कनवा पकड़ के तोहार सरऊ उखाड़ लियब हम वही लागे। जौन तुहें आशिकी के भूत सवार है, यही चक्कर में तो स्कूले नाहीं जात हो। चलो तोहरे मास्टर से बिहान बताई देई थे स्कूले में। बड़के पप्पा छोड़ दो कनवा, छोड़ दो ना, उखड़ जाई। बड़के पप्पा अब रोज जाई स्कूल में, अब रोज जाबे, एको दिन नाहीं मानब। छोड़ दो पप्पा। चल सारे, चल घरे चलत हैं। चल तब तोका अब दखिनहिया कूटी आ मोटकी। बड़की अम्मा से ना बताओ बड़के पप्पा, ना बताओ, कह दियो पेट झरत रहा, कल लोग ना गए स्कूल में। सरऊ तू झूठ बोला, हम ना झूठ बोलब। चार गारी अब हम पाई मोटकी से। चल सारे, चल, चल, उठाओ बैग, चल। पैदरे चलो सरऊ घरे, यार, वार बगली आयो ना, हम साइकिल लेके आए थे वैसे वैसी घरे। बैठा ले बड़के पप्पा, साइकिल पे हमहू बैठा लिया। पैदरे आओ, तब पता चली तुहें, साइकिल पे बैठाइब नाहीं। या मोटकी, मोटकी, या मोटकी, का खर्राटा मारे है रे? देख लिया भैया बाबू लोग, वह खाना बनाई ली हैं, खाई ली हैं, बस छुट्टी। दिन भर खर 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 नकुना बोलई हैं। देखो कौन मेर के सूतत ही, जान परे घर ही सांप फुफुआए। मोटकी, या मोटकी, अरे उठ रे मोटकी, दाना पानी दिए बे कुछ कि नाई? का मार गुहार लगाया है? तनी भर अखिया लाल है। का पहुँचते नट्टी फारे लागत हो तू? निकाल के खाना नहीं खाए पावत हो? अरे मोटका, तू का करबो? हम खाना निकाल के खाब तब। दिन भर खर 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 नकुना बोलइबो। मने कौनी बार नकुना बोलत रहा भैया, अखिया लाग है तनिक भर। अब आयो चुरते चिल्लाए लाग्यो। देखो भइया बाबू लोग, हम झूठ कहित है? अपनो सब सुने हो, कितना जोर घर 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 नकुनवा बोलत रहा, जान परे साँप फुफुआए। ओका सारे कलुआ पढ़े पठए रही हो। तब का मने तोहरे अस घूमत है उ? गए 7 बजे सुबेरे मा। कहिस कि बड़की अम्मा, हम आज जल्दी जात है, सब्जिया नाई भरा दो, हम दू ठो आलू भूज कहिया चोखा लगा के दिहन है। आवत है करेठवा सार, ओसे पूछो पहिले, पढ़े गए रहा कि पढ़ावे गए रहा? मने का भाई, का इतना जोर गुस्सान है? गुस्सान नाई है ना, आवत हुआ पूछ लियो वही से। कलुआ, या कलुआ, आए सारे। हाँ बड़के पप्पा, आइ गए, बैगवा धइ दी। हाँ बड़के पप्पा। हाँ, हम सुनित है कि तू पढ़े नाई गए रहे हो। बड़की अम्मा, पेट बहुत तेज झरत रहा, ई नाते लौट आए, नाई गए स्कूलवा तक। सरऊ पेट झरत रहा कि जौन असलियतवा है ओका बतइबो? हम कुछ समझित ना है कलुआ, सही सही बताओ साफ साफ। ना वही बताओ कोनो बात सही से और ना तही बताओ। हाँ बड़की अम्मा, हमार पेट बहुत तेज झरत रहा, ई खातिर नाई गए स्कूलवा। सरऊ तो हम बताई, नाई बतइबो तू? का भय हो झिनकू बप्पा, का भय, काहे नहीं बतौते? तू ही बताओ ई। जानत है मोटकी, गए है ये पोखरा पहिया, बैग धई दीन है, अब आराम से बैठा रही। बाहर से फुलगेनवा आई है, दोनों जने बैठ के बतुआत रहे वहीं। हम देखिन है तब फुलगेनवा चली गई बाहर, अब ये वहीं रुका रही। तो जब हम आयन तो कहन काहे नहीं पढ़े गए, तो कहते हमार पेट जरत रहा। अरे करेठवा दहिजरा पुतवा, ये तो हमार नकिया कटावे जात है वहाँ, पढ़े नाई जात है स्कूल मा। मैं भतारकाटी सत्यार रहा थी, आए आए पहुँची रहा थी। अबे वही दिन आई पुरबहा कहत रही कि तोहरे कलुआ फुलगेनवा वहीं बैठा बगिया में बतुआत है। तब तो कुछ नाई बोला, हम कहें चलो लड़का हुआँ जाई दी। ऐसे तो रोज कई दिन ना स्कूले जात है। ये दोनों मिला करत हो तोरे यहाँ बगिया, वहाँ बगिया। राही बटोही काव कहत होइहैं, जे देखत होइहैं कि ये बिटिया बेटउआ दोनों मिला का करत है रोज। कौनो मेर ब्याह करके फीस फक्कड़ जो हुआ, ओकरे बाद स्कूले पठाओ, किताब कापी लई दिहन है, 4-6 हजार रुपया लाग है, कहाँ से आवत है? तू ई मेर करत हो, स्कूल तक नाई जात हो। चली थे बिहान तोरे स्कूले में, हम मास्टर से तोहरे बताई थे वही लागे। भतारकाटी बिटिया सत्यार रहा थी, ऊ के महतारी के बिहान जाई थे वही लागे हम बताए का आई थे। मारी तो ना ये छोड़ दी थे, आज डांट दिहन है, लेकिन दखिनहिया अब आई गई तो बिना मारे चार सोटा छोड़ी नाई तुम्हें। बड़की अम्मा बतायो ना, मम्मी तोहरे ना बतायो। हाँ, हाँ, सरऊ, ना बतायो, तू अपने मन के जौन मना कहे जौन करो। कान पकड़ी के बड़के पप्पा, बड़की अम्मा, अब कहियो ना गलती करब, रोज जाब स्कूले, ना कहो हमरे मम्मी से। ठीक है, नाई कहब, लेकिन ऐसन गलती केहू ना कहियो। कहाँ गए करेठऊ दहिजरू पुतऊ, आज इन्हें छोड़ब नाई हम, मार देवत हो बड़ा अंग भंग होई जाए वे लागे। जो हमार जात ही ना, जौनी ओर सुनो, जौनी ओर तहार कलुआ यहाँ रहा, तहार कलुआ वहाँ रहा, एक दिन ना स्कूले जात है करेठऊ। ये का भरे दखिनहिया, का होई गवा? ई सोटा उठाए ते कहाँ जात है? बड़के जिज्जी हमार जीव बहुत कचाई गा है। अन्ने करेठऊ दहिजरू पुतऊ कहीं आज ई सोटवे सैया हम सोटियाई। गए रहन घासी कहिया, वहाँ गन्नम घास काटत रहन हम। अरे अन्ने फुलगनवा का देखन हम पोखरा बैठा रही। एक दिन ये स्कूले नाई जात है करेठऊ। यही कुल घूम घुमाए कहियो बगिया वहाँ कहियो पोखरा पहियन के दिन बीत जात है। अच्छा चलो लड़का हुआ गलती होई गवा, सोटा वोटा धरो। नहीं बड़कनू, बिना मारे ही कहो सोझाई जाए तो सोझाई नहीं, एकर आदत बहुत खराब होई गा है। आदत तो खराब होई गा है दखिनहा, लेकिन लड़का हुआ समझावा जात है कि सोटा लेके जाए मारे लागे पहिले में। ई का एकर बप्पा बड़के वहीं रहे, गए है पकड़ के लेके आए, तब ये घरे आए है। कहत रहे हमार पेट झरत है, पेट झरे के बहाना बनाए के वहीं बैठा रहे। पेट झरत है इनका, न भगवती माई लूट के लेके जाए, इनका रोज एक ना एक नौटंकी रहत है। जा, जा करेठवा सारे, जा यहाँ से भाग कर जाता है, जा। नहीं बड़कनू, बगलिया तो अगवा से, जाई जो हम, इन्हें पहले दे दिए दुई सोटा, तभी लागे जाएंगे। बाती के मनई नहीं हुआ, लाते के मनई हुआ। जा रे, जाई करेठवा, जा भाग जा यहाँ से, जाई। पाई जाबे दुई चार सोटा तब्बे जाबे, नहीं गए भाग के। जाओ दखिनहा, धरो सोटा वोटा, तू घरे जाओ, अपन पानी दाना पियो, घामे में घास काट के आई हुआ वो। लड़के हुए न समझाए दियो, मारो वारो ना। मने कौन मेर का समझाई दिए, तो वही सब बताओ। ये घर से पढ़े के बहाना मार के जात है कि हम पढ़े जाए थे, वहाँ बैग धई दिए थे, रंगरलिया मनावत है बैठ के। एक काम करो दखिनहा, चली जाओ ओकरे महतरिया के लगा, फुलगनवा के, और कही आओ कि तोहर बिटिया ऐसे ऐसे करत ही। हाँ, वो भतारकाटी रो सत्यार रहा थी, आज पहुँची रहा थी। हम ही लागे जाब बड़की जिज्जी, और ये सोटवा लइके जाब, वहीं सोटहर के तब आई भतारकाटो का। हमार जीव बहुत कचाई गा है, रोज सुनी था हम, कि वहाँ से हे कलुआ तोहार वहीं बगिया में रहा, कि वहाँ से हे कलुआ तोहार पढ़े नाई गए है। अरे मोटका उठबो तू, खाना पानी देबो हमें कुछ? सुन के तो वैसे हमार पेटवा भरी गवा, जीव जुड़ाई गवा, काव खाना, काव पानी।